हेलो। नाही यार, शाम के पिए रहा, वैसे देखा था, पैसा कौड़ी ना, हम जानता है, पी तू नहीं ना। पैसा कौड़ी नहीं है यार, तू समझे कोशिश करा यार। का भो? अरे, काल खर्चा करे रहत, का भो? चला ठीक बा, अच्छा रुका जाना। बाबू से जाई देखी, अगर मिल जाए पैसा कौड़ी, ठीके बाटे, आवत ही फिर बताई, हाँ। ठीक बा, देखा हम बाबू से आवत ही। ठीक है, ठीक है, बाबू से बतला के आवत ही, देखी मिल जाए, ठीक है, ठीक बा, रख, ठीक है। हाँ। चली बाबू के लगे, कही बाबू कुछ पैसे कौड़ी दे। बाबू, ए बाबू, बाबू, ए बाबू, बाबू। का बा बे? काल ज्यादा लइ लेहा, का लागत बा? काल ज्यादा लइ ले? दारू, दारू ज्यादा पी लेहा। ज्यादा ना ले है, नींद लग गई, थकाई लाग रही है। बाबू। हाँ। ए बाबू। हाँ। पैसा दे दे बाबू। पैसा? हाँ। कहाँ पैसा बा? बाबू है ना हमार। हाँ। बाबू। अरे कमाई धमाई के ससुर एक पैसा नाही, इनका पैसा दे दे। हम तोहार लड़के न बाटी? हाँ। हाँ। तू ही तो है अकेले। हाँ, तो दे देब ना। अच्छा, ये बतावा, का करबे? काम है बाबू। हम अब लड़किया लगा ही का, हमका बतावा। अच्छा, ये बात बता, अरे ले ले पैसवा, लेकिन एक बात बता, ऐसे फिजूल खर्ची जिन करा। ना बाबू, खर्चा ना करब। हाँ? हम लड़किया ना लगा ही ना बाबू। हाँ, ठीक है, हाँ, अब लड़किया बच्चा हो गया है, समझा था? हाँ, हमार बाबू बहुत मया थी कि एकदम मुड़ो फथो दे बाबू। हाँ, जा। हाँ, जाई ना बाबू अब। जा, जा। सोबे अबे, सोई जा, सोई जा। अरे अब सो में चली दा, तू इनकुल्ला करी के सोता ही रहा दिन में। ठीक है बाबू, ठीक बा। अरे, पता है, सवेरे सवेरे चूना लगाई गवा। अब चली देखी, कुल्ला दतुइन करी। ई बुढ़वा और ई आदमी से हमारे एकदम जीव उबियाइ गया है। और बाप होतिन अपने लड़कन के सुधारत हिन, लेकिन ई बुढ़वा पैसा दई दई के एकदम अपने बेटवा ही बिगाड़त बाटे। न जानी कितना खराब कइ धई देता है। कैसे पता नहीं हमारे घरे में बीते, एकदम हमार जीव उबिया जाता है। हमार फर्ज है इन्हन के समझाओ, चाहे इन्हन समझे, चाहे जिन समझाए, भगवान जौन कहीं अच्छे होए। जौन बाबू कल देहेन, उ खर्चा होइ गया। ये सारे यार दोस्त जो ना, एकदम बेवकूफ़ी वाले ना, 24 घंटा खाने पीना, कहीं यार इसको खिलाए दो, उसको खिलाए दो। बाबू हमरे सोचत होई, हमार बेटौना का करता है पैसा। चलता ही मांगा ही। आज मांगा, आज जम के पार्टी होए। आज मांगा, कह दे बाबू पैसा आज ज्यादा दे। राजू, चलाओ चली दादा खिए। चला। जाने, चला देखी दादा हैं कि नहीं। चला। जय राम दादा। जय राम श्याम बेटवा। जय राम राजू बेटवा। बैठा, बैठा, बैठा। और दादा ठीक बा? और सब ठीक बा। और बतावा का हाल चाल बा? हाल तो एकदम बढ़िया बा दादा। शुरू कई देहा धुआं यार। यही आदत हमका अच्छी नाहीं लागत तो है। बेटवा, ये तो जिंदगानी बा। जिंदगानी ना ही सब है। दारू, बीड़ी, जनता ही है। तो हमारे फूंकिया बीड़ी अपन। हाँ, तो और का हाल चाल बा? ठीक बा दादा। ठीक बा? हाँ, हाँ। पानी वानी मंगाई? पानी? अरे पानी, चाय पानी। मंगौतिया दादा, ठीक ही रहन। ए दुल्हन। और? ए दुल्हन, तनी पानी वानी लियावा, श्याम बेटवा आई है, राजू आई है, तनी पानी पिया दे इनका। ए दुल्हन, दुल्हन। का बाबू? अरे बिटिया, ऐसा कर तू, जा तू तनिक चाय लियो तू तो। लड़कियों पी ले ही, हमहू पी ले भाई। का देखत ह? चल जा, चाय लियावा। हाँ। अच्छा बच्चा, चाय तो हमार पतोह बहुत बढ़िया बनावत है। देखी पी पहले तब तक। बहुत बढ़िया बा। दे जा, भैया के दे जा। अरे दादा, तू पहले लेबे की? चल ले, ले। अरे हम लाई लेत ही, उनका भैया के दे। हाँ, चाय बढ़िया बना। हाँ, हाँ, दादा, ठीक है। बा ना? हम कहे ना, हमार पतोहिया बहुत बढ़िया चाय बनावत है। ए राजू बेटवा, चहिया ठीक बना? हाँ दादा, ठीक है। का भैया, चहिया ठीक है? बहुत मस्त है भैया, चहिया तो ठीक बा। दादा। हाँ भैया। और बेटवा, संझा की अउब्या ना? संझा की? हाँ। हाँ दादा, अब तो हम हमेशा ही आउब जाब। ऊ वाला प्रोग्राम। ठीक है, ठीक। समझ गया ना? लेत अउबे तो मंगाए रहा। दरुइया? हाँ, हाँ। ठीक है दादा, जैसे कहबे, लेहे आउ। लेत आउते। लेहे आउ दादा, लेकिन ठीक है ना? हाँ, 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 लेत आया तब तो कटबई करी। दादा। ठीक है। अच्छा दादा, अब हम सभे चलत ही, हाँ? चला। संझा के फिर मिला जाए। हाँ, संझा के मिले। हाँ। लेकिन टाइम से आई जाए तनी। ठीक, ठीक, ठीक। चल भइवा। चाय के मामले में तो बहुत बढ़िया बा। हाँ, अब जाई तनी का खेते बारी होत आई, तब आई। ये कोनो काम धंधा ना, चार ठे लवंडा बैठा है ले, कोनो काम ना धंधा, बैठा रहे अपना तो अपना, उसी के बैठा। ए दुल्हन, तब तक सबक नहीं छुपा बाहर दियो। बैठे बैठे कोनो काम ना रहा तुमका। अब का करी, ये का बुढ़ाई दाई का काम करी। हाँ बिटिया, सही ढंग से, हाँ, बहुत ससुर कहे को गंदा भैया। बाबू! हाँ भैया। अब जा घरे, मैं बहुत बाहर दूँ। और? और बाबू का बताई, कहाँ गए रहे, वहीं आए रहे तो? अरे रहे, खेत देखे गए रहे। हाँ। तुमन गहुआ बहुत गड़बड़ाई के बा। अच्छा। अब पानी मांगत बा। बाबू हो। हाँ। ए बाबू, बाबू। हाँ भैया। कहूँ गए रहे का वहीं? खेत देखे गए रहे, तने गहुआ गड़बड़ाई के बा। हाँ। अब पानी मांगत बा। अच्छा। एक दो दिन में ओका सींच दे। ए बाबू। हाँ बेटवा। एक बात कही? बोला। हम तोहार के ही? बेटवा है, और के? तू हमार बाबू है ना? ए, बाबू न होई त का तोहार मौसिया ही? तो बाबू और मौसी में कौन फर्क है बाबू? फर्क तो ना, नहीं बरे तो कहा था ही। बाबू हो। हाँ। ए बाबू। हाँ, बोला। पैसा दे दे। पैसा? अरे बाबू, तू कैसे भड़का था? अरे तो हमरे पैसा कहाँ बा? बाबू। पैसवा नाही बा भाई। चला ठीक बा, हम गोड़ मीजत ही। अरे जानता ही गोड़, हम गोड़ मीजत ही। चाहे गोड़ मीजा, चाहे मूड़ मीजा। तू करा मेड़े तक हम मीज देते ही। ना, पैसा ना आई है। बाबू है ना। अरे कहाँ पैसवा बा? अच्छा गोड़वा अपने कन्हवा धइ ले। अरे नाही, हाँ। पैसवा ही नाही तो देई कहाँ से यार? तब बाबू, दा पैसवा। देखी, देखो हम देखी। देख ले, दे दे, देख ले, टोट सब देख ले। में देख ले। हमका पैसा नाही ना। नाही। बाबू दे ना, लुंगी उतार ले। तो उतार दे ही। हाँ, पैसा ले। अरे पैसा नाही ना। ना दे पैसा। नाही ना भाई। हमका ओका देखा ही दे ना। नाही ना पैसा। अब भाई हम बाबू जानता है ना, बाबू है ना हमार। हम जानत ही तू हमार बेटवा है, हम तोहार बाबू वही। तब? लेकिन पैसवा ना है ना भैया, कहाँ से देई? ठीक है, पैसा जिन दा, अब वो खाना बनाई लेहिन, देखब हम, बनाऊ खाना। अब बनवाई ना देब खाना। ठीक है, जिन दा पैसा। काहे? पैसा दे फिर कितना? पैसवा ना है ना देई कहाँ से? पैसा दे, देखा हम लड़के ना बाबू, सियान हो गए, बियाह शादी करा, सामान लियावे को कहे ना हमका। सामान तो लियावे के कहे। हाँ, कहे बा बाबू। ये पहले बतावा, तू का कमाई के बैठे जाने, बतावा का बा? कमाई के हमका देहे यहाँ? बाबू। हाँ? कमान नहीं। हाँ। अब बाबू हमार खुदे यहाँ, तो हमका कौन जरूरत कमाए का है? रोज ते हमसे 400, 500, 1000 लेके जात है। हाँ। का करत? आज ज्यादा ना ले बाबू। हाँ। ज्यादा लेबे न करब हम। कितना चाहिए? 2000 बस। बस 2000, अबे तोहका कम लाग बा? बस बाबू 2000। बाबू 2000 बस। बाबू 2000 दे दे बस। अरे यार, ई तो हमका मारा था मक्खन। बाबू। हम जानते तू हमका फुसलावत है। बाबू 2000 दे दे बस। फुसलावत ही, जानता फुसलावत है। ओका मना में पसीना आई, वो देखा था। 2000। एक काम कर। का? बात सुन। हाँ, बताओ। खेत सींचे के बा ना? बात खेत सींचे के बा। तब? पहले बात सुन। हाँ, बताओ। ई आवारागर्दी छोड़ दे। छोड़ दी ना, अब कहाँ गर्दी करता है हम? हाँ, हम कहते ही आवारागर्दी छोड़ दे। अच्छा। इही में सबका भलाई बा। हाँ, छोड़ दे, गर्दी ना करब। गर्दी ना बे, आवारागर्दी। हाँ, वही आवारागर्दी। जो बदमाशी करत है। अच्छा। ये छोड़ दे। हाँ। पैसा तो हम खैर दे देते हैं। हाँ बाबू, दे दे, दे बाबू, बाबू हमार नहीं कहन बाबू। हाँ। दा, पैसा दा, बात खत्म। अब कहा तो वही पैसवा थोड़ा ही बा। हाँ, तो 2000 तो मांगते ही है, कहाँ ज्यादा मांगते तो हैं? 2000 तोहका कम लाग बा? हाँ, वह 2000। अरे, 1 रुपया कमा तो पता लागे। हम कमाब अब। कमाबे? आप कमाब। तो ठीक है, अब कमाया। हाँ, दा पैसवा, खत्म बात बाबू। फिर अब कहा तही के दे, थोड़ा ही बा। हाँ बाबू, थोड़ा ही बा ना। अरे थोड़ा ही बा, रुक जा, देत ही। इतना बा? हाँ, इतना बा। कितना मांगे हैं? इतना मांगे हैं, इतना देखा, इतना बाबू। ले, इतना से काम चल जाए ना। मतलब हम मेला देखे जाते ही, 2000 ले, बस। जा ले, ले एक दरहारू। हाँ, दा। अच्छा ले, इतना ले से काम चला। इतने में कुछ ना हो पाए। अरे, दुई नोट दे दे है ना, दुई मांगा दिखावा, तो दुई दे है तो। चड्ढी ले का है। चड्ढी ले के बा? हाँ। अब फिर कहाँ पे बनियानी ले के बा? हाँ। ले पकड़। इतने में ना होई बाबू, 2000। अच्छा ले, अब चला ले, अब ना आई पैसा मेरे पास। हाँ? अब ना आई पैसा। चलाई ले। हाँ, इतने काम चलाई। अब लोहारे खींच जाब, चक घर बनवाओ तब चलिए। दा बाबू। ए, 500, ससुरवा, जवन बा कि हमका एकदम फकीर कइ दे। बाबू, ए, दो, तीन। हाँ, हमरे कमाई हमइन के देखावत हा। जात हा? हाँ, जात ही। एक काम कर। का बाबू, बताओ। बाजार जाबे ना? हाँ, बाजार जा। हाँ? हाँ। वही मार्केटिया से एक अद्धी लेता आए। अद्धी? हाँ। हाँ। एक हाफ दारू लेता आए, मतलब एक अद्धी लेता आए। अच्छा, दारू। हाँ। हम सोचे और कुछ कहा था। तो जाके लेता है। जा, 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 ना दुलहरिया सुन ले तो गड़बड़ हो जाए। जा, ठीक है बाबू, ठीक है। जा, जा, जा। दुलहनिया ना सुने, हम पैंट ना पहने, उसे चला जाए। तम पहिन ले यार, कपड़वा पहिन ले, हमहू पहिन लेता ही। ठीक है, हमार पेंटवा लियाओ, तनी पहिन ले दे। बाबू पैसा दे दीन, हाँ। देखी पैसो पूरा बा, खिराए के जेबन से। बाबू, तू इनका पैसा तो एकदम बिगाड़ देता है। ना, का हम ना? ना बिगाड़े, यही ओकर खुदे के पैसा आऊ। जैसे तो हम देखे नहीं। बाबू, हमार पैसा ना बाटे ये। तोहरे तो बा। चली आई है, बाबू कहत ही है, हम नहीं ज्यादा कमाए। बोला जिन, ठीक है? तू काहे हमरे बाप पूत के बीच में बोलत हू? काहे ना बोले? काहे हमार कोनो अधिकार नहीं बाटे का? नाही, कोनो अधिकार ना बाटे। हमार बाबू हमका पैसा देते, हम अपने बाबू पैसा देती। अच्छा। हाँ, तोसे का मतलब बा? काहे हम घरे के मेंबर ना हई का? घरे मेंबर हो तो हियाँ जिन आवा, अगर हम अपने बाबू से काहे ना आई? काहे ना आई? चली आई यहाँ पहले लड़ाई। काहे ना आई? ए, हे, बात सुन, बात सुन। का बाबू? तू वैसे तो जहाँ जात रहे। जिन बोला करे हमरे तोहरे बीच में बस। अब आई से तू हम जबर कहा थे, पहले बात सुना। बाबू, तू ही बिगाड़े यहाँ। अरे चुप रहा। तू तो बाबू बिगाड़त है। एक काम कर, तू का बाबू? जहाँ जाए के बस जा। ठीक है बाबू, लेकिन इनका समझाई ले। हाँ, हाँ, तो जा। समय तो तू जाया। अरे जाता है कि नहीं बे? ए, ए बिटिया, तू जा, घर में काम करा, तू जा। तोहरे सब कमी अटे। तो जा, जा घर में काम करा। एकरे चलतन ससुर के सब काम घरे के गड़बड़ होइ जात बा। आज पैसा नाई ना, बचवा से कहे रहे, लेता आए अद्धी, अद्धियो न लिया आए। ससुर कहे, ए बच्चा! का बाबू? अरे हियाँ आओ तब। अरे हियाँ आओ बेटवा। आवत ही। अरे आवा। का बाबू? करेजा, हियाँ आवा बैठा। का बतावा? हियाँ आवा। का बा? अच्छा, ई बतावा। का? तोहका पैसवा दे रहे, कुछ बचा बा? केथा, का अद्धिया के? हाँ। अरे बाबू, चड्ढिया के चक्कर में अद्धिये भुलाइ गे। अरे यार, मन कहत बा हमार दारू के कैसे करी, हमार बाबू, कैसे पैसा खतम होइ गयो। देख, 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 कहूँ चोराइ के धरे हो। चोराए का, डकैत तो कहते ही, कहाँ चोराए के धरत? अरे यार, देख ले। ना है बाबू। दुल्हनिया के पास होए का? हम बताए ना सकी। हैं? हम ना बताए सकी। ए दुल्हन। हाँ बाबू। दुल्हन तनी सुन तू, एक बात रही। का बाबू? ए दुल्हन, एक काम कइ दे तू हमार। बतावा। हाँ? बतावा। तू पैसा वैसा धरे हा? नाही बाबू, पैसा नाही बा। देख लिया, चोरौधा धरे बा कहूँ। का चोट्टी नहीं का चोरा? अरे नाही, जैसे कि धई लेती, घरे के लक्ष्मी होती, छिपाए उपाए के धरे रहा थी। नाही बाबू, पैसा नाही बा। हे बिटिया, बहुत तलब लागी बा। बाबू, पैसा नाही बाटे। अरे बिटिया, देख लिया। कहत है ना बाबू, नाही बाटे। अब कैसे होई हमार ससुर कहे का? बाबू, ए बाबू। अरे जिन बोल ससुर तई। सुना पहले। हाँ। हम जात ही तालाब में। बाबू। हाँ ससुर, बोला। तोरे माछी लागत है। अरे माछी लागत हो, चाहे मच्छर लागे, चाहे जवन काटे ससुर, तोसी का पड़ भाई, काट ले फूल। ऐसा नालायक बेटवा मर जाए तब ठीक बा। नहीं, नहीं। हाँ। जय राम दादा। अरे जय राम दादा। जय राम, जय राम, जय राम। और राजू। दादा ठीक बा? हाँ, आओ श्याम बेटवा, आओ, बैठा, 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 बैठा। कस भैया? का? तू हियाँ का करता? तू हियाँ कैसे आइ गया? अरे हम दादा से मिले ही आए रहे, ऐसा अच्छा, करा। ठीक बा, मिला। तू जा तनी तालाब पे घूम टहर आवा तू। चल, मछलिया लेत आए। ठीक है, जात है। हाँ, मछली लेके आओ। ठीक बा, जात है। हाँ। अब का, अरे। दादा हो। हाँ, हाँ। जनता दान काहे रहे उसे? अच्छा, ठीक है। यार, तो बेटवा, तू मक्का जिया लिया। अरे, मर कूदत हा, गिरी आजी। सही से रहा। ए, बेटवा, तू पहले तनके। ना, तू पीछे रहा। ए, भाई, भाई, भाई। का भा? तनिक दम ले, दम ले। ए दादा, हम ना पी पाउब उतना, अगर पीबो करत आई है तनी वाली पिए और का। अरे यार, बहुत मजा। ये सारे। ए, बात, बात, बात कर। अरे भैया, मुर्गा गचक भी कुछ समझे। ए बच्चा, ए, ए बच्चा। हाँ? आज तू हमार जिंदगी बनाई दे। जिंदगी? हाँ, बिल्कुल मस्त कइ दे। हमार बेटौना ससुर नालायक बा। पतोहियो नालायक बा। ई समझ ल कि आज हम परेशान रहे, तू पिया दे बेटवा, अब समझ ल कि ए भैया। ए भैया। हमार बेटा नालायक बा। देखत रहे, हाँ? ठीक, ठीक। कि हुआ, वो ठीक। हम आवत है। ठीक। शंभुआ। ठीक। ठीक है ना? शंभुआ, राजुआ बहुत बढ़िया लड़किया है। जाई? हाँ, हाँ, जा। देखे। राजू। तोहर इतनी हिम्मत, तू हियाँ चला आया? अरे भौजी, बस करा, सुना हमार बात पर। केहू बा नाही। छोड़। अरे हमका कराई दे भौजी। छोड़, जान लगा कसम से, रात कई दिन से तो का। निकला यहाँ से, निकला, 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 जल्दी निकला यहाँ से, निकला। अरे मोर बप्पा रे। हरामी, तोहर इतनी हिम्मत, तू यहाँ हमरे कमरा में चला आया, तोहर इतनी बड़ी हिम्मत, हरामी नहीं तो, इतनी हिम्मत। अरे राम रे, अरे राम रे, हिम्मत है। अरे राम, अरे राम रे, अरे राम बचाओ, अरे राम हो, अरे दादा, अरे राम, अरे मोर बप्पा, अरे मोर बप्पा, अरे मोर बप्पा, अरे राम रे। सब सत्यानाश। अरे, ए, दुल्हन छोड़ दे, काहे? काहे? का बात है बाबू? अपने बाबू, पूछा अपने बाबू से पहले। अरे राम। पहले पूछबे इनसे। ए राम हो। हाँ, तो छोड़ा, पूछा था क्या हमारे बाबू मार दिया? अबे कमाई मारे। हाँ बेटवा। का भा? अरे भैया, का भा? ज्यादा पी ली ना का? अरे पिए ना आए ने बेटवा। हाँ, पियाए ना केहू के। ई दुल्हनिया पगलाई गई बा। तो नहो पियाए हो बा? नहीं बेटवा। बाबू। हाँ भैया। का भा बतावा? ऐसा है बेटवा। हाँ। अरे उ श्याम आए रहा। हाँ। और राजू आए रहा। हाँ, तब? अरे तारे के पियाए दे दुई घूंट। हाँ। हम दारू पी ले, हम वो बेहोश होइ गए। अब पता नहीं का भा, तने में दुल्हनिया हमका लाग मारई भई। तोहार इतनी बड़ी हिम्मत, हमरे बाबू के ऊपर कैसे तू लाठी उठाओ? तो ओकर कितनी बड़ी हिम्मत कि जाए घर में घुस के हमार हाथ पकड़े। क्यों घुस रहन घर में? जेका बुलाए रहे ने। बाबू। हाँ भैया। क्या घर में घुस रहन? अब वही श्यामवा होए, हम तो बेहोश होइ गए रहे। तुहू गलती ना कम ना है, एकदम गलती बहुत भारी करे है। इनका मारन, इनके पूजा करब का हम फिर? अच्छा चला ठीक बा, हम बाबू समझा देते, जा तू घरे में जा। ऐसा है बेटवा। बाबू। हाँ भैया। तू काहे गलती करत है, काहे दारू सारू पियत है, बतावा? ऐसा है बेटवा। का बाबू? अब आज से बाद ना तो हम दारू पियब, न केहू के पियाउब। हाँ। दारू के चक्कर में हाँ। पूरा घरे का विनाश हो जात है। हाँ। यह से दारू आज के बाद बंद। बंद ना? हाँ भैया। ठीक है बाबू, अब दारू आज से जिन पिया। ना पिया। ठीक बा? ठीक है, हम जाते ही घरे में। हाँ बेटवा, जा।